उफ माय गॉड, गर्मी शुरू हो गई हल्की हल्की गाँव में। हे भौजी, काहे हमरे अम्मा का गरियावत हो? गर्मी शुरू होइगा तो हमार अम्मा का करे? कोनो हमार अम्मा गर्मियाँ पैदा करत ही? बड़ी बड़ी आफत है, इनको लग रहा है कि मैं गाली दे रही हूँ। छोटे हो पर बड़े खोटे हो तुम। जाई मुनमुनवा का बोलाए लाई भौजी। किसको बुला लाओगे हमको पकाने के लिए? मुनमुनवा, निमकिया, कलुआ, सोलनिया, पिंकिया, हम झिनकुआ और दुई दोस्त और हमरे हैं। हाँ, एक सांस में इतने लोगों को गिनाए, अभी दो लोग बाकी हैं, चंगुआ और मंगुआ बाकी हैं। ओ लो, सासू माँ आ रही हैं ललका। भौजी, केहू का नाव ना ल्यो, नाव ना ले जात हमरे खानदाने मा बड़े का। थोड़ा कम सुधारो हमें बैठे बैठे तुम। अरे दुलहिन, खटियावा पे बैठे बैठे खटिया ना तूरा, चल के काम धाम देखो ही, तोहरे लोग पतुआ हुआ दादा। अरे हे ललका जिज्जी, अरे तो और चक्के माकन हो फतवा धरे, बोल का। अरे जिज्जी, ये तो मालूम होता जैसा मेहमान आई। शुरू हो गई कान में फुसुर फुसुर। यही मैं अपने हस्बैंड से मुंबई में कह रही थी कि तुम्हारे खानदान की पुरानी आदत है। काने में ना कुछ कहो, काने में ना कुछ कहो दखिनहा। अरे ललका जिज्जी, काने मा ना तब कही, आँखी मा कही? लागत हमरे लोग का कह के मरे के परी जन्म भर। ऐसन कर ना, जा चुप्पे से जिज्जी का बोला ला, अब्बा मजा आई। और तै यहाँ का बैठा है रे झिनकुआ, किड्स फॉर मेड लगावे करती? नहीं, भागे जा, भाग यहाँ से। जाइत है भौजी, काकी बोले लागी ना, बादी मा फिन आइब तोहरे लगे। जाओ, जाओ, जाओ। अइबो गुनाह है वीडियो मा, सही बात है। हे शहर की लड़की, हे शहर की लड़की, आँख मिला के बोले, "How do you, how do you, how do you?" दिल ले बोला के बोले, "सनक मनक यू, सनक मनक यू, सनक मनक यू।" आँख तबीयत फोड़ के भड़के, दिल में मार के झटके, शहर की लड़की, हे शहर की लड़की। सुनील शेट्टी का गाना होई। ओहो दतुला बुआ जी, इतना नाइस सॉन्ग है, ये मेरा फेवरेट है। छोटी सी थी तो ये रेडियो में आता था तो खूब झटक मटक के डांस करने लगती थी, स्टाइल से चलती थी। जीवन मा पहली बार ई गाना हमहू सुने रहे टीबू मा। टीबू? अरे उहे कहत ही हो दुलहिन टीबू, जवन एंटीना से पहले मा चलत रहा है, अब का बोले गोल के छतरिया से चलत है। पता नहीं, एंटीना तो हम कभी देखे ही नहीं है। पहिलवा ऐसा लम्बा लम्बा एंटीना चलत रहा, जैसे मछरिया जब चीरो तो ओकरे पेटवा मा हड्डिया रहत है, उहे मेर एल्युमिनियमवा के एंटीनवा बसवा गाड़ के छता पर टांगा रहत रहा। पता नहीं, हे दतुला बहिनी, बड़की जिज्जी ही कि नाई? नाई देखन भौजी, सोचन चली दुलहिनिया लगा, केन कुछ शहर का नाश्ता वास्ता बनावे तो खावा जाए बनवा के। अरे, अरे, इस सब में सुबह में मत रहना। एक तो गैस खत्म हुआ है। जैसे हम मुंबई से चले थे, मेरे दिमाग में रास्ते में ही आ गया था कि गैस चूल्हा जरूर खत्म होगा गांव का। यहाँ जब गैस चूल्हा खत्म हो जाता है, तो आते आवाते एक हफ्ता लग जाता है, और ये एक हफ्ते मैं चूल्हे पर तो बिल्कुल नहीं बनाऊंगी। अब की बार ठान के चली हूँ। ओ, तो भरा का आइ जाई ना। अरे, अब जुरतिन नाई व्यवस्था होइ जाई। देखिए, हमको चूल्हे पे खाना बना के मरना नहीं है, फेफड़ा सड़ जाएगा हमारा अंदर अगर धुआं चला गया। कार्बन डाइऑक्साइड वैसे वो छोड़ता है और ना जाने क्या क्या, कौन कौन सा गैस। हाई स्कूल इंटर में पढ़ी थी, अब तो भूल गई। पढ़ल लिखल इतने जल्दी भुलाए गयो? आप कितना पढ़ी हैं जो हमको कह रही हैं पढ़ल लिखल इतने जल्दी भुला गयू? पढ़े हुए तो कहाँ है? हाँ तो चुप होकर खड़ी रहा करिए। चुपचाप जाकर कोई नाश्ता अगर बनवाना हो तो कोयली देवी से बनवा लीजिए, उनका तो आदत होगा चूल्हे पे बनाने का। हिम्मत हो तो जाओ, ऐसे कह के देखो उससे। क्यों? वो अनपढ़ गंवार मुझे क्या कहेगी? आह, पढ़ा लिखा फेल हा ओकरे आगे, जितबू नाई। वो तो मैं जानती हूँ कि अनपढ़ों के मुंह ज्यादा नहीं लगना चाहिए, पढ़े लिखे बेकार हो जाते हैं उनके आगे, उनकी बात के आगे। ए दतुला बहिनी, हे, अरे चली जा, बड़की जिज्जी का बुलाए ला, बैंक का मुराही झार ली है। दखिनहिया का पठाए है, अबहीं नाई लौट का, मानो कहूँ जिज्जी चली गई, लम्मा हेरत ही बेचारी। जाइत है भौजी, जाइत है। हाँ, जाओ जल्दी। देखो कैसे फुसुर फुसुर करती हैं सब कान में। अब की बार मुंबई से ठान कर चली हूँ, ज्यादा परेशान नहीं होंगी इन लोगों के चक्कर में। ओए मझली मम्मी, इधर मुंह करिए। हाय रे दादा, अकेला परन, अब पढ़ा लिखा भाषा लगा लगा बोली तो जानियो नहीं पाइब। सुनिए, सुनिए, इधर देखिए। हाँ दुलहिन बोला, इतनी हौवा क्यों हो गई, डर सी क्यों गई? ये सही बात है, अपन इज्जत अपने हाथे मा है। पतोहन के सामने ही नहीं डरवावे खा कि पढ़ी लिखी ना है तो तुम्हें डरात है। जाए तो मुँह बदल लिया। अरे दुलहिन, काहे डराबे? मझली मम्मी, हमारे लिए एक ईयरफोन मंगवा दीजिए। ऊ कैसन ही ईयरफोनवा? उहे वाला, जौन कनवा मा लगाए के कोयली भोजपुरिया गनवा सुनैली, करिया रंग मा, उज्जर रंग मा, दुई ठो धरे बा दुलहिन, कहो तो एक ठो मांग के तुहे दई दी। अरे उनसे मत मांगिएगा, पर्सनल हमारे लिए अलग से मंगा दीजिए, मझले वाले पापा से कह के। वो बहुत खूबसूरत और स्मार्ट भी लगते हैं। आपकी जोड़ी एकदम परफेक्ट है, नाइस कपल हैं आप लोग। कुछ बखानत ही लागत है हमरे दुल्हा का, इंग्लिश मा बोल बोल बखानत ही। हाँ दुलहिन, वह सुंदर हैं। डेरानी रहन कि अकेला है अब दुलहिनिया हड़कियाई, बाकिर तो नीक बोलत ही। अच्छा मझली मम्मी, आप उधर देखकर किससे बात कर रही हैं? अगर कोई आप लोगों के अगल बगल खड़ा रहता है तो कानों में लटक लटक कर फुसुर फुसुर करती हैं, पता नहीं क्या, और अगर कोई ना रहे तो उधर बात करती हैं कहकर। बताइब नाई कि अपने वीडियो देखा वालन के ओर कहे लागी था देख के। हरिया ताक के तनी सुकून मिल जाल करत है दुलहिन। वो कैसा सुकून? यह कि 1 लाख 2 लाख हमरे लोग का मुहाए वाले हैं। पता नहीं क्या कह रही हैं, समझ ही नहीं पा रहे हैं, छोड़ो ये सब बात है। यह ललका जीजी, बड़की जीजी नाहीं मिली हियरन। अभागा तो आई के एकदम चुप्पे से बोला ले, तनी भर खोद बेद दिया कर पहले, जान परला आरटी कोई जाई डराई जाओ। अरे जीजी तो का करी, खोदी बेदी घंटा भर बज जानी जाए, कवन सल्ला होत है? अरे ये दखिनहिया जानत है, तै चली गई रहे तो हम बहुत डरात रहन रिया कि दुलहिनिया अब इंग्लिश लगा लगा बोली, कुछ जानी नाहीं पाइब। तो के दुलहिनिया जानत है, हमरे दुल्हा का बखानत रही रे, कहत रही ना, मोछिया है बहुत नीक लागल उनके ऊपर। ए जीजी तो कहियो हमहू अकेला खड़ी होब कि जौने हमरे दुल्हा के बखान है, वनहु तो मोछिया है। हाँ तो बखनवाई लेता हूँ कहियो। अरे क्या मझली मम्मी, छोटी मम्मी आपस में लटक लटक के बातें करती हो? तुम लोगों का ही लटकना पटकना ना हमको एकदम क्या बताएं, डिस्टर्ब कर देता है। या जीजी कान का कर देता है, कहा थी? डिस्टर्ब कहा थी रिया कि मने परेशान। तो ललका जीजी जब समझत हो तो बाहर मुँह कर लिया। हाँ तो किस लिए आप लोग आई थी हमारे पास? हम तो भूल गए थे, जा रहे थे यहीं पलंग पर लेटने आंगन में। ये फू फू बकरी कर रही है, इसको उठा ले जाइएगा अब की बार, बाहर कहीं बांध दीजिए। आए रहन ना कि कौनो सहियर का बढ़िया डिश उस बनौती तो हमरे लोग खाई तो देखी तो सीखी तो कैसा बनत है। हाँ, चली गए रही हुई तो हमरे लोग अब की है ठाने रहन कि अब किर जो तो दुलहिनिया आए तो नीक नीक डिश बनावे सिखबे। या ललका भौजी, बड़की भौजी नाई मिली बहुत हियरन। दादा नाई मिली तो चलो दखिनहिया बगले खड़ी हो, बिचो में ना घुसरे कोशिश करो। देखिए, डिश अगर हमसे सीखना है तो मैं सिखा दूंगी, वो भी गैस भरवा के आ जाए और नीचे बैठकर नहीं, खड़ी होकर। हाँ तो किचन तो है खड़ी होकर बनावे वाला टड़वा। हाँ मैं जानती हूँ है, उसी पर गैस रखूंगी तब बनाऊंगी। ए, वका तो जीजी जबरदस्ती है अब की बनवाए ली झिनकुआ के बप्पा से कही के। कहीं दादा पतोहिया बैठे बैठे नाई बना पावती। बकिर तो दुलहिन अगर हम कह दो खड़े खड़े बनावे के ना, तो दादा हमार करिया पिराए लागत है, हम तो बैठिन के बनाई थे। आपको जैसा अच्छा लगे आप करिए, हमको जैसा अच्छा लगेगा हम करेंगे। अब गैसे का इंतजारी होई तो देखो कहिया आवत है। आ चली हो दुलहिनिया, जब गैस आई तब कुछ बना खवाई हमरे लोग का। चला भौजी, तो का किया जाई अब? आ हो ललका जीजी, आजकल का पतोह अपने मन के चलाई नहीं करिया। हाँ दादा, चाहे जितना मस्का लगाओ तब वो नहीं सुनती। पका दी सब और गर्मी लगने लगी। लेकिन हम भी यही सोच रहे हैं, कितना भी हो तो हैं तो ये लोग बड़ी भोली भाली। गांव के लोग वाकई में बड़े भोले भाले होते हैं। सोच रही हूँ कि थोड़ा सा हिम्मत करके चूल्हे पे ही बनाकर कुछ खिला दूं इन लोगों को। ओहो, कहीं कोई भोजपुरी सॉन्ग बजा रहा है, दिमाग खराब हो जाता है गांव में। लाओ मैं अपना गाऊं जोर जोर। भोजपुरी तो मेरे कानों में छेद कर देता है, बड़ी नफरत है हमको। देखो, कही थी सबसे कि बकरी लिए जाना, चल दी, पता नहीं किस चीज में ये लोग खोई रहती हैं। सोच रही थी 10 मिनट यहीं रेस्ट करूंगी, अब फू फू बकरी करे, मैं इसकी सॉन्ग सुनूं। सॉन्ग गा के थोड़ा मूड फ्रेश करती हूँ। जरा सा दिल में दे जगह तू, जरा सा ख्वाबों में बसा, मैं चाहूँ तुमको मेरी जाने पनाह, फिदा हूँ तुम पे मेरी जाने पनाह। लाओ रेस्ट कर लूँ थोड़ी देर, नहीं तो फिर कोई टपक पड़ेगा।